सावन में पहिले मनई कजरी गावत रहे। सावन का आवत रहा। बाकी अब जवन जवन मोबाइल पाइ गया, जवन जवन विधि लियाइ गइन कि कुल बिसर गया। अब हाँ कहै लागत, कहीं ई का कथा कहत है, उ कथा उथा जिन कहा। अब हम ये तो सब कहीं गीत नहीं गाए, जानू? हाँ, अब नहीं, सावन लगे तबे से मनई पटोहा परे लगे, कजरी गावे लगे। अब हाँ, गुजराती लोग रोज कृष्ण भगवान का रोज झूला झुलइहैं, नवा नवा झूला। और चार छह जने मिल के घंटा 2 घंटा हर का ढोल, हारमोनिया, करताल और कृष्ण भगवान के झूला हमेशा ऐसे झुलावत रहिहैं, गावत रहिहैं, जानू। अब उनकर भगवान जवन हो गए, झूला झुलावत रहे, गावत ही, हमें बड़ा बढ़िया लागत है। बड़ा अच्छा। हमें इतना बढ़िया लागत है। कृष्ण झूल गया, झूला झुलाए के राधा के साथ में, हैं? कितना बढ़िया, कितना झूला डारी झूले राधा प्यारी ना, इतना बढ़िया बढ़िया गाना बतावा, इतनी बढ़िया बढ़िया। अब तो उ ले लीन हाथ मोबाइल। हेलो हाय, हेलो हाय, खूब दे जाए। हाँ? उ मोबाइल दे जाए, कनाती का करे जाए? ऐसे आग लगबे करे। भगवान ऐसे कहिए, "चल, तू डांट रहा हो, हम बात करबे। चल, कहाँ करबो, का करबो, का करबो?" भगवान जाहे तो करे। हाँ? मौज कर, जौन करे करिए, वो कर। ए दादी, हाँ। तू का कब से सबके बतावत हऊ? इहे बतावत है, इहे कि जौन हम सावन में भगवान, कृष्ण भगवान के झूला झुलावन, गाना गावन, कजरी गावन। कुल छोड़ दा, हमका बहुत टेंशन बा। केथा के? सावन त लगा बाटे, वो हमहू जानत है। हाँ। हम शंकर भगवान के पूजा करीत है, सावन सोमवार व्रत रहित है। हाँ। और जब व्रत उनकर रखी त पूजा करे जाबै, हाँ। और जब उनकर पूजा करे लगा तो उनकर हमें ध्यान ही नहीं रहा। तोहर उड़ा नाहीं रहत, हम उन्हीं के पूजा करे जाइत है, लेकिन पता नहीं काहे हमरे संग ऐसे होत है। हाँ। कैसे उनकर पूजा करी ताकि शंकर भगवान अच्छे से हमार पूजा पावे, हमार घर परिवार सब सुरक्षित अच्छे से रहे। हम ये वैसे मांगे जाइत है, जब पूजा करब हमार ध्यान ही नहीं रहत, तो बस भगा देत का? हमार ध्यान ही नहीं रहत, पता नहीं हम काव करी, हमें बहुत टेंशन बाटे कपारे में हमरे। आज टेंशन उंशन जिन करत है। जाना। कैसे हम पूजा करी, कैसे हमार पूजा पाइहैं? जहाँ बैठा करा, जहाँ बैठा करा, अगलिया बगलिया पवित्र कैले करा, गाय के ओका गौधरा रच के छीर देवा करा, रच के शंखे पानी बहाई देवा करा, यहाँ का धूप अगरबत्ती सुलगाई देवा करा, जाना था कुल कुल शैताने हैं ना। हाँ दादी, सही कहा। तो जान तू हमार बियाह ना, हम बहुत शंकर भगवान के पूजा करी, मतलब अपने मानी अच्छे समय पति मिले, सब कुछ हमें मिल गया। अब हम उनकर पूजा करे जाए तो बस ये हमार ध्यान नहीं हट जाता। हाँ, तो ध्यान लगाए के तू पूजा करा करा, बैठी रहा करा, पूजा करा करा, लागे ध्यानवा, जाने? हाँ। अब ये सावन लाग बने, सावन में तो उनका पूजा करे चाहे, कृष्ण भगवान का गाना गावा चाहे, तोहर ध्यानवा ना लागत। पता ना मतलब दादी। से काहे के? तुहू जवन कहत हऊ, एक ओरी सुनत, एक ओरी मिसरा जाता। अरे। ऐसे काहे हमरे होत? एक ओरी मुँह से मिसरा तो कहा सुनत है, वो कनवा से मिसरा जाता, जौन कहीं मिसरा जाता तो वही में वही अल्लाह। जाना। ऐसे बोली है अम्मा। वही पर वही एक ओरी भरलक, तब यही परा रहा, ये नहीं यार, अच्छा दादी, हम एक पन्ना में भर लेत हई। जाओ घरी। जाओ घर, अरे वही भर लो। पूजा पाठ। यही भर ले क्या? अरे वो का भाई पागल हम आवे घरे। अरे ये तना भरा सकसावत है, नहरा हो का कनो? तो का डाली दादी, हमरे कुछ समझ में ना आया। अंगुर लगा ले, सुनत रहा ताकि अच्छा, अब कहा देखी ना निसरत। जब करत हम अचानक बैठा करे। कुछ कहा था, का हमरे सुनाता ही ना दादी। तब तो हम हैरान हो जाब तोहरे, तोहके हम बताए के अच्छा, निकाल देते ही, अब बतावा, अब सुनाए। का सुनाए? अब सुनाए। हमरे तन खबर ही नहीं। अच्छा, बतावा, मैं अच्छा बुद्धि बतावा दादी, हम तो आपको बता रहे, बतावा। हम कैसे हमरे ऊपर शंकर भगवान खुश होई, हमार घर परिवार अच्छे से चले, बतावा दादी। देखा, शंकर हाँ, शंकर भगवान के दर्शन करता हो, पहले बड़ा खुश होत है पहले। हाँ दादी, हाँ। और जब तब वो जवन है, पूरे दिन मंत्रवा दूसरे के तो प्रयोग करे लागो ना कुछ। अब भागत, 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 भागत। देखा लागत हमरे ऊपरा केनहू कुकुरा चढ़। देखा ना, उ दिया ना हाथ बाटी के। भागत, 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 भागत जात हन, उ पाछे से खत्म, छू जब जर यहीं छू जब, जनौ हस विष्णु भगवान आवत रहे, कहे, "कहाँ जात हा, कहाँ जात हा?" विष्णु भगवान कहाँ? हाँ, विष्णु भगवान कहे, "कहाँ जात हा?" अरे, हम तो यहीं है ना। तोहार मछिया देखा देते हम खुदे परेशान भा है यार। ए दादी। पहले अपन मछिया तू देखावा जौन वो सिखाए हैं। देहन कहाँ वह लागल है पर, है पर हथवा धर, भग सिकवारी। हाँ? जान। ए दादी, ना हमरे कनवा से बतिया ना निसरत। हाँ, ना। जवन जवन कहा था ना, कुल हमरे दिमाग में धसा जाता। हाँ, तो ठीक हो जाए। जा, अब चल जा। जाई? हाँ, जा। अब हम जाते, अब पूजा करे, फिर जाब हम। हाँ, जा। अगर हमार दिमाग रहे, फिर बतावे आई। जा। जाई दादी? जा, जा, हाँ, जा। जा। जा वैसे, जा।